झुराए तो गए बा लकड़िया, छोटकी तो कहत रही लकड़िया झुराने नाई बा, कैसे खनवा बनाई? आ एकदम से झुराए के पखाई गए है, आ कहत रही झुराने नाई है। हे अम्मा, लकड़िया झुराए तो गए बा, कहत रही छोटकी झुराने नाई बाटे, झुराई गए बा, कहा तो ले जाई दई दी खाना बनाए ढारे, गैसवा खतम होई गए बा तो चूल्हा में न बनावे परी। का कहत हिया बड़की, झुराई गए बा लकड़िया? झुराई गए बा तो ले जा दे छोटका का बनावे। बनावे मारा बहाना बनाए रहत ही कि ताकि बनावे ना पड़े, झूठ बोल के चली जाई है। कहीं लकड़ी झुराने ना है, कैसे खाना बनाई? लेके जा दे के खाना बनावे। जाई पहले देख ली कंडवा बारी का बनाई है कि बैठी है आराम से, तब वही लागे लकड़िया ले जाई। का जनी हो सकत है कंडवा बारी के बनाई दिया हुआ खनवा। मोर जिंदगी में टेंशन आ गइल बा, मोर जिंदगी में टेंशन आ गइल बा, चूल्हा पे कढ़ाई धरा गइल बा, चूल्हा पे कढ़ाई धरा गइल बा, मोर जिंदगी में टेंशन आ गइल बा, मोर जिंदगी में टेंशन आ गइल बा। गैसे हमार खतम हो गइल बा, गैसे हमार खतम हो गइल बा। का बताई भैया लोग, गैस खतम होइ गई, चूल्हा पे खाना बनावे पड़त है, बड़ा दिक्कत होत है। आ लकड़ियो नाई रहे, एक ठो खूंटा से लकड़ी धरा रहे, उठाए लाइ बार दी, का करी? जब नाई कुछ रहे है, केहू व्यवस्था नाई करी तो का करबे? और ये कुल हम ना करबे, लाई के ये जलाए के बनावत है। अब बोली के तो देख ले, बल भर झगड़ा करत, चाहे जौन होइ जाए। का बताई, जवन हाल हमरे घर का बा ना, उ हाल केहू घर के ना होई। हमरे घरे ई हाल बा, जे खाना बनावे, जे जा लकड़ी कंडक व्यवस्था करे, केहू कह नाई सकत, और केहू कह दियो तो वहू में यहाँ बुराई होइ जात है। अब चलो खाना बनावे तो जाओ लकड़ी हेरो, कंडा हेरो, का झुरान बा कि पखान बा कि ओदे बा कि कैसे बा, लाओ तब बनाओ, तब सबका बैठा खवाओ, आराम से बैठी रहे खटिया ले लेके। ई ना कहिए कि एको काम करवाए लियो, लकड़ियों कंडे व्यवस्था ना करी है। कुल गर्जिया जान पड़े जैसे हमरन के पड़ा रहत है, जे खनवा बनावत है जेही का। हाँ, कोई सर सामान मंगाओ, खनवा बनाओ, सबका बैठा खवाओ। ऐसे गुस्सा लगवइहैं कहियो तो कुछ ना करब, छोड़ छाड़ के धइ के चल जाब नैहरे। बनइहैं, खइहैं और अइहैं अकेले। का रे छोटकी? का हो रे बड़की? हमर एरिया आयु है तू? आ? अरे नाही बड़की जिज्जी, तुहे काहे रे एरिया आयु? मने तू हमसे बड़ी है, आओ पदव महिया बड़ी है, वैसे बड़ी है, त तुहे हमर एरिया I भला? अरे कहे न का हुआ जिज्जी, अउ गलती से मुँह से निकरी गया, और का जिज्जी, का कहा थी बताओ? नाही तू हमें रेरियायु है, रेरियाओ, तू ही रहि गई ना रेरियावे खाती। तुहे आपन छोट बहिन मानत रहन ना, यही तू हमें रेरियावत तुकारत है। तुहे कब्बो हम नाई आपन देवरान समझेन, यही तू हमें रेरियावत तुकारत है। नाई तू ना रेरियावती तो करती हूँ। हाँ, मने छोट होई के बड़ी का यह अदब लिहाज करत है, यह संस्कार पाए हो तू। हम आए रहन कामे से नाई का करे, तुहे बलइबे करतन। कहत रहन कि लकड़िया झुराई गए बाटे, आओ, कहत रही झुराने नाई बाय, लइके आओ, बनाओ, खवाओ, आज से तार बनावा हम खाबो ना करबे। तू हमें रेरियाई तुकारी, हमें बहुत दुख भवा। अरे नाही बड़की जिज्जी, तू गलत सोचत हू। मने हम तोहे काहे रेरियाई तुकारब भला? तू हई धनी हऊ, तनका तनका बाती दिमाग पर लई लेत हऊ। तुहे हम कुछु नाई कहने बड़की जिज्जी, राम जाने कुछ नाई कहने बा। अरे बनाई तो बाटे, अब खाई लिहू, और ज्यादा नौटंकी ना करो, जानी कि नाई? नहीं हमहू नहीं गोड़ वोड़ धरे जाबे तहार, खाओ चाहे ना खाओ। यह तो हम सुने चाहत रहन छोटका तोहरे मुँह से, यह सुने चाहत रहन। कम से कम आज जनाई तो दियो कि हाँ तोहरे दिल में हमरे लिए काव बाटे, काव हमरे खातिर सोचत हियो तू। चलो ठीक बा, कौनो बात नाई बाटे। आज से तू आपन रास्ता देख लियो, हम आपन रास्ता देख लीते। हम अपन बनाए खाई लेब, हमरे हाथ गोड़ भगवान दिहा बाटिन। तू आपन बनाओ, खाओ, खवाओ जेका मन कहे। ई तो मोटकी भैंसिया जवन बात कह दियो ना, उ दिल पा लई लेथी। अरे गलती से निकरी जाए कौनो बतिया ना, त उहउ दिल पा लई लेथी। बात मा बात चिरम चिरा चीरे रहिए, उहे बात चीरे रहिए, जब तक खतम ना हो जाई। अच्छा, जाओ बनाओ खाओ, होई, बनाए खाई लियो। कम से कम एक मनई कम तो हो जाई, और का होई, एक मनई का तीन मनई कम हो जाई है। जा अपन बनाओ खाओ रखो, हम का करे बा। का बड़की जीजी, तू है बतिया घूम फिराए लगाए बाटू। जब कह देन गलती होई गई, गलती होई गई, तो का उहे खो दे है बार बार। अब चुपाई मारे रहो, नहीं तो जा बनाओ खाओ। जाइत है, आज से हमसे कौनो मतलब ना रखती थी। अरे मटकी, तै पान खात है? पान खाए है तो उधार है? कतना पान खात है रे मटकी? आय? के तुसे कहत रहा कि हम पान खाएन है? आय? के कहत रहा तुसे पान खाई थे हम? मने हम कहाँ पान खाई थे? तोरा देखात नहीं? अनरी फूटा बाटे तोहरे अखिया जरी गया बा, फूटी गया बाटे, देखात नहीं बाटे कि हम पान खाई थे कि नहीं खाई थे? अरे भैंसियो, हमें चूतिया बनावत ही तू। झिनकनू काका कहत रहे, चलो तुम पुछाई कहें, चलो झिनकनू काका कहत रहे कि तार मटकी 100 रुपया के पान उधार खाए ही, और ओका पैसा लाके जमा कर दियो। चलो पुछाई बा दहिजरी पुतहु से। चलो नदी गाड़ू कहिया देखी बा कतना उनका पान उधार खाए है। चलो उनका टकला होगा, टकलवा फोड़ दी था हम, चलो। हाँ मटको, पुछाओ कि पान नाई खाई हुए तू। हाँ, हाँ, पुछाई बा। काहे तू चिंता करत, हम पुछाई बा। कहे टकला हऊ, तार हम कहिया पान खाए हैं? 100 रुपए के पान खाए नहीं टकला हऊ। जौन बरवा नाई है टकलवा में ना, मोछिया बचा, मोछियो मोच ढारब। यका जाने रहो, त झिनकनू काका, पिनकनू काका तुहे हम बनाई दियब। जौन झूठे झूठे आग लगावत हो हमरे आदमी से। हमरे आदमी से तू कहे हो कि हम 100 रुपए के पान उधार खाए हैं? आय? टकला हऊ, जौन अखिया बिलरही बिलरही है ना, अखिया निकाल लेब तहार हम। भैया, यह मोटकी तो जबान लड़ावे लायक नाई है, काहे से बड़ी दबंग औरत ही, झूठे बोले में भलाई है, नाई रोज आई हमें पीट पीट के गरियाई। अरे का हो बनवारी, कब हम तुहसे कहन बाटे, कब हम कहन बाटे कि तहर मेहरारू पान खाइस है? आ झूठे झूठे आग लगाए चार गारी हमें देवायो है, कब कहन है तुहसे, बताओ ई? ए बुढ़ऊ, सठियाई गया हो का? कहो नाई है हमसे, कहो नाई है कि तहर मेहरारू 100 रुपये के पान उधार खाइस है, जमा करो? बताओ बुढ़ऊ। नाही, अब बताओ झिनकू बप्पा, बताओ ई। अरे बनवारी, हम तुहे नाई कहन, दूसरे के कहन, गलती होई गई, सुने में भूल होई गई। हे महारानी, जाओ तू, जाओ अपने घरे, तुहे नाई कहन है। तुहार जब मन कही जब तू आयो, जब मन कही ना आयो, ना दिहो जौन हमार बाकी हो।